के? हाँ? केसे पूछ के? हाँ? केसे पूछ के रे? अरे, केहू से पूछ ली नहीं। बहुत अपने मन में मारे जी। हाँ? अरे, अब कबो नहीं आई। कबो ना, कान पकड़, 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 नहीं भी, नहीं भी, नहीं भी बोल। साड़ी ससुरा में हो, साड़ी ससुरा में पहिरी, जेठनिया जरबू ताय, राजा काला साड़ी लइहा, कमर में छिप जाए। कितनी निक लगत ही हमने। बटोर ओटोर लेई, बतावा, इतना बेला होई गइल है। माई हमार फोन कइले रहे, कहे ज्योतिया चली आया, लड़िकन अमरूद अमरूद मांगत हउवन। हम कहली माई रे आलू वालू भरे क ह, आलू भराई है, आलू वालू भर वर लेब तब आई। अब चला बगीचा और ई देखिला, एन्हने के मुर्गी मुर्गा आवत हन, कुलहिन के हग देत हइन। यही के दावा बजौले जहिन, जैसे बाप का बपौती समझले हइन। एक एक जने गोड़ हम काट लेब। अपन मुर्गी मुर्गा ना बढ़ जाने, तो ओके भूज के, तल के, बना के खाए जाब। कहते हम का जान तोर मुर्गी मुर्गा। और आज चलबे माई किहन जाब, नैहरे जाए के अमरूद अमरूद लेके जाब। हमार भैया भैया बहुत खुश होइहैं। जल्दी से चली, पहले अब तो खाना बनावे खाओ, खाना देखी पकल है कि ना, तब जाब हम अमरूदे ओरी। देखा बगीचा में इतना इतना अमरूद लेके जाब अपने माई किहन। जल्दी, ये समय तो इधर से कौनो ना गई है। जल्दी से दाल चावल देख ली, ओकरे बाद बनाओ ना, भागी हम जल्दी से लेके आई थे। चली देखी। चहेटुआ के मम्मी, ए चहेटुआ के मम्मी, लगत है ना हुआ का? लगत है ना हुआ। अब इहे मौका, बहुत बढ़िया मौका। चलत है अमरूद, दू ठे, चार ठे, छह ठे तोड़ब, लेके धीरे से अचरा में भागी आई। इन्हें पतो न चले, इन्हें अंदर अंदर पैक रहा। अब हम जात है। कौनो बोलावत रहनी का? ऐसे लगल है, जाए दा, बोलावे दा, चली अपन काम कर ली, दिन भर कुलौली जैली करेंगी। चल रे भैया, तोड़ ले कुल तोड़ ताड़ के, आज बढ़िया से ले चला खाब बैठ के, नमक मरचा, मरचा का होई? नमक से ऐसे कर करके। अरे, ये हाथ देखा, बहुत तेज फरल है, इतना तेज फरल है ना। चला थे कुल तोड़ तोड़ के ले चला, उनके पतो न चले, हम तोड़ ले अपने घरे लेके जा। हमार बिटिया बेटवा खा के एकदम टर, एकदम ढेकार आई। ओ वाले में बड़ा बड़ा होई, इतना इतना होई। चल देखो, मत तोड़ब अब। अरे मोरी माई, ये तो ये को लौकत बा। अरे बाप रे बाप। अरे बाप रे, पावत रही लोहल। डरिया टूट गयल, बल्कि फरवा टूटल हो तब ना। अरे बाप रे बाप, पूरा फरल, इतना फरल, इतना फरल, ओकर डरिया एकदम लटक गइल फर के। तो बस चुरैया कुल मंडी में बेच बेच के लाल काल भइल बाटे। हमने मांग ले तो जर जाई ना हो। एम्मा तोड़ा, एम्मा। क्या ही बीच क्या है? एम्मा तोड़ा बढ़िया से आराम से बैठ के चले, तोड़ा ओके पतो न चली। आय। चली देखी अमरूद हमार पकल है, डेढ़ हट्टा ले ली, यही तो खूब घुमाए के। ये तरीका, ये तरीका आज तोड़ब हम। हाँ, पकल होई जवन ने, जैसे अमवा तोड़ाला ने, देख के ऐसे निशाना पे, ऐसे, अरे हमार तो टूट जाई, पेड़वा टूट जाई। अरे अलुआ, अलुआ तो हमार बहुत अच्छा जामल ओमल है, बड़ा अच्छा लगत है अलुआ, तो खूब नीक नीक हउए। हाँ, अच्छा, अच्छा, तो एके माई से कहले रहली खेत भरे क, हम खेत न भरी का, कल आए, 2-3 दिन रहिले तब आई खेत भरा। अबहिन निकरत है, इतना इतना निकलल है आलू, आई तो बराए ओराए में टाइम लगी, खाद वाद, यूरिया उरिया छिड़का कोई। अमरुदवन चली तोड़ी। चल। चली देखी, एहू पेड़वा में, ओहू पेड़वा में खूब बड़ा बड़ा नजर आवत बाटे अमरुदवा हमके। ठीक से ह। अरे! अरे! का भा, का भा दीदी, का भा? कैसन बहिनी? कुछ नहीं, उछाल लली है। हथवा में का हरे? कुछ ना हो, कुछ ना, पत्ती कर ले ले बकरी बदे। हाथ देखा। हैं? हाथ देखा, हाथ देखा, हाथ देखा, हाथ देखा, हाथ कुछ ना, कुछ ना। कुछ ना। आय हो मैया, करे हमारा अमरुदवा तोड़ ले। एक है, एक है, नन्ही का, नन्ही। कैसन एक है? नन्ही का तोड़ ली है। केतना महंगा बिचाला, हम अपने भाई बाप बिना बोले है, तोन्हा लोगन बिना हुरे बिना बोले है। अरे पड़ोसी, पड़ोसी। पड़ोसी और पड़ोसी ते औरो अत्याचार कैले रानी। भाई बाप दूरी रहिया तो तोरे काम में ना पहुंची। मरचा ले गलू झूर, हरियर हरियर लेके आइलू, झूर झूर देवे, ताना मरले रहलू, हमरे बगीचा में कैसे हल्ली बता? अरे मरचवा साथ सड़ जात हरियर का, झुरका देनी कुछ दिन चली। कैसे पूछ के? हाँ? कैसे पूछ के? हाँ? कैसे पूछ के रे? अरे केहू से पूछ ली नहीं। बहुत अपने मन में है ना? मारे दी। हाँ? अरे अब कबो नहीं आई। कबो ना, कान पकड़, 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 नहीं भी, नहीं भी, नहीं भी, बोल, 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 अपने मन के, अपने मन के भेज। अरे तो के अमरू ले, अरे मारे, मारे, ले, अरे, अरे बाबा, अब ले, अब भैया, अरे, भाग, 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 हट, हट, हट। हमारा अमरूद कुल तोड़ ले गल, हमार माई पूछे तो हम का बताई? इनके मारे चाहत लबदा लबदा इनका हाथ गोड़ तोड़ देबी हो, का समझा थी? सोचा थी कि हम कहली कवन बोलावत हिया, आ कनत रहली है, लेकिन हम समझ ना पौली है। इतनी चोट्टिन या कहत ही हम पड़ोसिन है। तू पड़ोसी हो, पड़ोसिन के नाम पे पड़ोसिन कलंक होनी। अब भाई इतना एक बित्ता जमीन घट जाए ने, तनकी से बेसी हो जाए ने, लगिहन हाफे, कहा करे हमरे में आयल ही। पड़ोसी हो, आज के बाद हमरे जे अमरूदे में आयल, हमार सुग्गर सग्गर अमरूद हो। तू फरा, तू फरा, हम तो रखावल करब, तू हम जाई देखी माई का कही अमरूदा कुल तोड़ ले ले से।